फुकबे? शौचा नहीं का बे? शौचा था ना, तुहिन फूक के देखावा। पूरा कहाँ फूका था? नीचे फूकबे कि ऊपर फूका था? सब फूक के दिखावत बाटी। तू नहीं शौचता का? रहा दा, रहा दा, हम जान गए तू नहीं शौचता। कहाँ नहीं शौची? चला देख ला, सुबेरे शौची कि नहीं शौची? कहाँ शौचा था? शौचा होता तो फूक देता, अबे तक बर गए होती। ठंडी के मारा शरीर बटुर गया है। कहो, का करत है? ये नहीं बरत गया है। अबहीं हम ना होई त अगियो रे बरत। काहे, कामे का बाटे, आग लगाओ तो बाटे ताहे का। जात है, जा। कहाँ जाता हो, ताप ला, कहाँ जाता? खेते में साँड़ आया, जाते साँड़ हाँके। तोरे खेते में साँड़ कैसे जा सकता? तोरे खेते में तो तार बिछावा बाटे। अब तापा। हाँ? तार बिछावा है, बांधा नहीं है खेते में। और बोला लबर लबर। बेर पहाड़ पाई गया ना? का मारा था? शायद बांध नहीं पावत बटा तार। अरे हमका पता है बिछावा के ले है, बांधा नहीं, तोहका पता है, गोरुअन के थोड़ी पता है। तो सड़वा कैसे हिल गवा? अरे वो ज्यादा बुद्धिमान है, देखे रहा होए पहले। वो साड़ो बुद्धिमान होत हैं का? तोहका नहीं पता है? नहीं पता रहा ना। अगर शौचबे नहीं करता तो ओका का पता है? हाँ, आगी नहीं बरी रही तब। तू तो नहीं बारे रहा। अरे हम ठंडी मारा बटुर गया बाटे। बस करा लड़ा जिन, जाते हैं। जा। मारा ना करा, करा लागत ठंडी में। देखा, सड़वा के दिमाग हो जाता है, लेकिन तोहरे दिमाग ना होए। तोसी ज्यादा दिमाग बाटे हमरे। हमसे ज्यादा दिमाग बाटे। अच्छा, सब छोड़ा ला, हियाँ आगी बुझ जात या लकड़ी उकड़ी के व्यवस्था करा यार। लकड़ी उकड़ी के व्यवस्था कहाँ से करी? पेड़ ओड़ हमरे। ए धीरज, यार, हमार हुआँ 200 रुपया गिर गया है यार। 200 रुपया गिर गया है? हाँ। कहाँ गिर गया? वाह, हुआँ गिर गया। कितना देबा हुआँ? 50 रुपया तू ले ले। हेरवा जाए तो। 50 रुपया हेरवाए भैया, 50 रुपया में का हो? अच्छा, चला, 100 ले ले, हाँ। हेरवा देबा, 100 दे दे, चला, 100 तू, 100 हम। चला, ठीक है। आओ, चला। चल। पैसवा हेर ले, चला ना यार। कौन पैसा? अरे 200 रुपया। पैसा वैसा कुछ नहीं हेरा रहा है। अरे दूसरे के हम लकड़ी ले, अकेला हम देर लागत है कि तोका लिया के आए। चला। मतलब हमका पैसे के बहाने का लिया के आया तू, ले जाए? हाँ, चला, छोड़ा। हमारा मूडो खराब होता है। आवा। ए यार, हमका तू अच्छा चूतिया बनावत है। ज्यादा मूड वूड ना खराब करा, ठीक है ना? ठंडी लग जाए ना, ऐसे टिकला के मरिन जाबे। कहो, लागत है सड़वा से बुद्धि लइ लेहे यहाँ तू। हाँ? ना? बोले लागा। हाला खाता, 12 एका लेके आया। तू जा बुद्धि लइ ले। अच्छा, ये सब छोड़ा यार, कल जौन चले के है बम्बई, का व्यवस्था व्यवस्था है कि नहीं कुछ? तोहरे बाबू 300 देहे बाटे ना। अरे तोहरे बाबू 200 रुपया देहे हैं यार। अरे तो ठंडी लागत है, पौवा मार ले हम। तो हमरो खर्चा हो गया है। तो कैसे चलबे? चला ईटा गारा करा फिर, और का बताई? ससुर, ठंडी में ईटा गारा होए? 6 बजे लाइट आओ तो ड्रम भर देती, सुबेरे जाबे हाथ डालबे, ऐसे निपुर जाबे, ऐसे कब तक ठंडी मारा। तो फिर कहाँ से व्यवस्था करा जाए यार? व्यवस्था यार। व्यवस्था करा यार, नहीं बाबू हमरे मरिहैं यार। सही कहा बाटे, लेकिन व्यवस्था। ये बतावा। हाँ। आशीष कहाँ बाटे? आशीष तो घरे पे हैं। साइकिल है ना उनके? उनके ना, उनके बाबू के है। अरे उनके बाबू भट्ठा बाटे ना। हाँ, तो उनके बाबू भट्ठा पे हैं ना। अरे पैसे जुगाड़ हो गया, चलो। अरे चला, हो गया, आवा, आशीष। हो गया जुगाड़? हाँ, आवा, चलो। कभी लकड़ी चीरता है का? नाही, धरती के सीना चीरत है। और चिरबे? कसम तो गरमाता है। हाँ यार, देखा नहीं है, एकदम कपड़ा सपड़ा उतारे हैं। ठंडी लगती नहीं बाटे ठंडी ना? लगती नहीं है। गर्मी में कांपत बाटे। कांपत है अपना सबन। और लकड़ी देखी बात करा जाए। ना, लकड़ी खींचे खींचे गरमाई के बाटे। अरे गुस्सा ना रहे से आटा रखे जाके रख चक्की पे, ऐसे ये चाप राम। चक्की पाटा रखा जाता गेहूं। अरे वह गेहूं दिया। वही, वही। क्या रखा ना? साइकिल दे देना। साइकिल हमारा ना, साइकिल हमरे बाबू के आटा है। अरे तो का भाई, जाके तौला तुरंत लाके पटक देबे। पटक देबे? अरे मतलब लाके खड़ी कइ देबे। खड़ी कइ देबे लाई के। हम साइकिल न दे पाउब, हमरे बाबू आएंगे तो बहुत बिगड़त ही, बहुत मारत ही। अरे लाके दे देबे, अटवा रखे जा, वो गेहुआ रखे जाती है। कितना देर में लग गया? अरे बस गए पहुँचे, चक्की पे तौला लाके खड़ी कइ देबे। जा, जा, लग जा, जा। भाई। जा, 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 लग जा। का यार अंकुश, यार धंधा उंधा चलत नहीं, न केहू बेचत है, न हम कुछ बेचत है। भैया, इतना तगड़ा ठंडी परत है, एमे अबहीं कोहिरा में क्यों नहीं निकलता है भैया, है ना? हाँ, लेकिन कोनो कस्टमर नहीं मिलत है यार, केहू कुछ खरीदब तबे बेचब। हाँ, ठीक कहा था भाई। भैया, साइकिल वाइकिल को खरीदा था का? भैया, नहीं खरीदा था साइकिल। भैया, ये बेचे के बटे। हाँ यार भैया, हम कस्टमर हेरते रहे भाई यार। अरे बस यही पहले बेचे। दिखावा है का, है कैसे? देख ले यार। देख ले। का हो? कितने के बेचत है? ज्यादा नहीं, 5000 मांगत बाटे। हाँ। 5000 के तो नहीं, चार पाँच निकलवा लाई यार हम। एमा खासियत बाटे ना। का खासियत ये है? भाई साहब, एमा तेल नहीं लगता है, सिर्फ देखो पैर से नचाए रहो, भागत रहे। यहाँ साइकिल बेचे आया, चूतिया बनवाए। चूतिया का बनवाए? साइकिल में कब से तेल लागेला? अरे वो बचत हुई है ना, ता तेल लेके। तेल ना है हमारा खून पे। कौन के खून कैसे? पता नहीं यार, अपन तो चलाओ वो का। हमारे मेहनतिया लागे ना। अच्छा, अच्छा, चला ठीक है, कितना दे भाई बताओ? 5000 मांगा तो है। भाई, एक बहुत दे, मान ला, चार ओर देखा था, एकदम खत्म कर गया है। अरे चलिए यार। बहुत दे, 500 रुपया दे, बेसी ज्यादा ना दे। बस, 500? बस। भाई साहब, 551 के तो मैं हम सामान लगवाए बटे, टायर वो देखा, सब नवा लगवाए बा। अरे, तो 1 लाख रुपया के लगाए, हम 500 रुपया दे बस। बस 500? बस, बस। दो ना, 500 तो जरूरत नहीं है अपन को। हाँ, है। कह जा। 500 बंदे चलो ना। हाँ, आराम से, कह जा, हाँ, कह जा। चला ठीक है भाई साहब, 500 रुपये दे दे। का हो? चोरी के माल तो ना बा? यार, का चोरी उरी के लागत बाटे? अपन भाई, यार। हमका इतना जाके कोने में बतियात है दोनों जने। ना है, वो पैसा इन्हों लेते ना, वही माथा। हाँ। लाओ पैसा दे। अरे देखा का बाटे, जाई। का हम झांका था? अरे हम कहीं ज्यादा मोट नहीं हुआ था। तो का लेके 500 भाई, इतना ले हुई तो उसी का मतलब है। अच्छा, अच्छा। ले। चला, चला, अंकुश ले जा साइकिल, चला। आज धूप भैया। अरे अरे का भा? अरे राम हो। अरे का बता? अरे भैया। अरे। बताओ का बा? भैया, था साइकिलिया हेराई गए। साइकिल हेराई गए? हाँ। अरे, हमरे बाबू साइकिल कैसे साइकिल हेरवा डाला? अरे, रख के करे का थी? झाड़े करे, केहू आके चुरा ले। अरे राम। बड़ा का है? चिल्ला था, चिल्ला से आई। देखा नहीं के लइ गया, हाँ? नहीं देख पाए। डाल हमसे भर दे दो। अरे, अब तो उसी सबसे के डाल ले यार। आज तक देखे के लइ गया, तक देखे रहा बस। ठीक है। कमवा भाई नहीं तो आ सकता। कहाँ कमवा अब हियाँ से लइ गए, रस्ता में झाड़े लग गए, दुनो चला गए, आए देखे ले, केहू चला गवा है। ये बतावा, गड़िया के गई? काहे? दे देता वही साथ में। अबे, अबे, साइकिल हेरवाए के आज निकल ले, जितना जल्दी हो निकल ले, 2 दिन। गाड़ी नहीं हेराई। निकल ले, नहीं। बहुत साइकिल बेचे, 500 जुगाड़ हुई के। सही कहा था। गड़िया दे होते 10-15 का और जुगाड़ हो जाए। सही कहा था यार। नहीं, नहीं भाई, 10-15 हजार और आ गया। फंसबे नहीं। हाँ, फंसाओ तो रहे ही। हाँ। रुका, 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 तई रस्तो। का भैया? हाँ? तो प्रतापगढ़ ये रस्तो जात? हाँ, हाँ भैया, बस आगे जाए, आगे से दाहिने, दाहिने से बाएं, बाएं से फिर सीधा, फिर वहाँ दुई रोड मिले, फिर सीधा चला जाए, ठीक है? दिक्कत हो तो आगे से पूछ ले। चला ठीक है। ए भैया, रुका, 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 भैया, रुका, रुका। का बा हो? का बा भैया? ओहो, जौने गाँव साइकिल चुराया, वही गाँव तू आके एड्रेस पूछता है? का क्या? और साइकिल का? चुराए? हमार साइकिल अबे सुबेरे हेरान है। अरे सुबेरे भैया हम तो खरीदे है का? कैसे खरीद्या? एक जने, दो जने रहे ने, वो नहीं बेचे ने हमका सब। अच्छा। 500 रुपया के साइकिल खरीदे, तू कहा था चोरी लगावा था हमरे ऊपर। अरे 500 नहीं यार, हिमांशु धीरजवा लइके रहने का कहा थी कि आधा चक्की पाटा रखा है। रुक जा तो हम फोन करत हैं। हाँ, हाँ, लगावा फोन, बात करावा। रहता चोरी लगावा था। रुक जा। ऐसे हमरे से फोन नहीं उठाता, तोका नंबर बता दे। हाँ, लगाओ, बताओ, नंबर बताओ। 94। 94। 32। 32। 51। 51। 92। 92। 43। 43। और सुना? स्पीकर बढ़ावत है, रुका। स्पीकर बढ़ावा, इन्हें बताए हमें संगी, ठीक है? तो बता दे, हमारे टायर फट गया है। हेलो। हेलो, के बोलता? अरे, जैसे साइकिलिया बेचे रहा। अच्छा, अच्छा, बोला, बोला सेठ। कैसे साइकिल रहे यार, 500 में जो ना है, टायरे दग गवा ओकर। अरे, टायर दग गा तो मिस्त्री के ले जाके हमरे लगे फोन लगावत हेलो, हेलो, हेलो। अरे, फोन काट, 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 काट। हेलो। काट, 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 काट। बस हो, पहचानत है का तोका? अरे, पहचानत का, हमरे गौने कहन, बगलिए कहन, सुबह हमसे साइकिल मांग लेकिन कहन हमका गेहूं रखे क्या चक्की पर। तो 500 रुपया हमें का खरीदे भाई, हम साइकिल ना दे भाई। जब पैसा दिए 500 रुपया दे, साइकिल लेके जा फिर। ठीक है यार, भाई, तोहरो गलती नहीं, सही कहा था, तुझे खरीदे हा, गलती तुहन क्या आवे तो भाई, एक काम करते हैं, 500 रुपया दे देते हैं यार, साइकिल दे दे, हमरे बाबू के नहीं भट्टा पर से हमका बहुत मरी है। हाँ, ठीक है, दे पैसा, साइकिल ले जा। हाँ, अच्छा चूना लगाएन, देख ले, असली, असली। चल रही है, भाग, चल। अरे, खड़ी रहा, नहीं, नहीं, रहा, दादा, दादा। जा, चला जा आगे। वो नहीं है, तो हमरे लगे फोन के बताया। जा, लिफ्ट मांग, चला जा। बना के ले आके रहे। अरे, हम और चूतिया ही हैं, तो उनका हम खुदे बताई था। लिफ्ट मांग के चला जाए पैदल। हाँ, हाँ, जाते। हाँ, मैं सब कमाए तो उनका बताई हूँ। अच्छा सा साइकिल हमारा बेच रुका, अब हमें तब ये कमा के बताई। दे बाटे। हेलो दोस्तों। दोस्तों, वीडियो कैसा लगा, लाइक और कमेंट करके ज़रूर हमें बताएं। भैया हरेन वीडियो पूरा देखा करें, पूरा न देखिए तो कहाँ से मजा आई भैया, आधा देख के छोड़ देथिन कुछ आदमी। भैया हरेन वीडियो पूरा देखा करें। और भैया लोग चैनल पे नए हैं तो भैया चैनल सब्सक्राइब कर लें और वीडियो एकदम दबाई के शेयर करा करें। एकदम ठंडी पड़त बाटे, रजाई नीचे हम सबके कॉमेडी देखा, यूं खतरनाक कॉमेडी लाओ। तब तक के लिए बाय बाय।